हो मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? हो, हो, पहिरी के, पहिरी के, हे झिनकू क मम्मी, पहिरी के पेट के नीचे साड़ी हमार जान लियबू का? हो, हो, पहिरी के पेट के नीचे साड़ी हमार जान लियबू का? पहली बात तो तू जान ले झिनकू बप्पा, हमरे स्वर में स्वर ना मिलावा करो, जाने कि नहीं? कहाँ हमार कोयल जैसे एकदम मीठी आवाज, कहाँ कौआ ताई काँव काँव तू कइ दियत हो। एक बर्बाद कइ दियो हमार गाना। भैया लोग हमरे गाना के प्रशंसा करते बाद में कमेंट कइके, और तू का कियो है? मारे हमार गाना के सत्यानाश कइ दियो। और दूसरी बात ई जान लो, जब तुमसे कहेन सबेरे कि तू नहाए कहिया बप्पा के पानी दे दियो, लेकिन तोहरे सपरा नहीं, इतना तू पेटू आदमी हो, ठीक है कि पहुँच जात हो, चाय पकौड़ी ली ली के चला आवत हो शिव कुमार हियाँ से। अब उनके हियाँ फोन कइके हमें बंद करवावे परी तहार। और नहीं तो एक दिन जाए के हम चार बात दे के आए कि एन्ने सुबेरे तू चाय पानी दिया ना करो पितर पख भर। जब कहेन तुमसे कि धई दो पानी थोड़ा गरम होइ जाए, तो तोरे समझ में नाहीं आवत है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, जाओ नास पिटऊ जाओ। तू मनई हुअत रहो, एकदम पोखरवा पर के दूत दानव हुअत रहो। नास भय नहीं के, इतना गर्मी हुअत बाटे और तुम्हें पानी खौराई दे दी, तू नहाई लियो। चमड़वा भतार झरसी जाए, तो काला कलूटा भुजंग तू हयो और पातर चीतर हड्डी कहियो, ओकर बाद पानी खौराई दे दियो, तू गल के वराई जाओ। रामो राम बताई थे भैया, हमार किस्मत फाट गई इनके साथे हमार बियाह होई के। अरे यार, गर्मियाँ जब रहा तब रहा, अब 2-3 दिन से पानी बरसात है, बदरिया की है, ठंड लागत है। रतिया में तो मना कहते हम रजाई ओढ़ ली, तो सुबह में ठंड लागत है यार, जैसे कपड़ा उपड़ा निकालो तो थोड़े गरमाई देबू तो का हो जाई? जब कहत रहन गैस भरवाई दियो, गैस भरवाई दियो, भरवाए ना, चूल्ह लेके आओ, जरे लायक है, कल लेके जाओ वापस कइके आओ, जाने कि नहीं। यहाँ से पाती बीन के लेके आई, वहाँ से लकड़ी बटोर के लेके आई, इनके बगिया में से, उनके बगिया में से, सुखवाए सुखवाए तो हम खाना बनाई, और ओकरे बाद ऊपर से तुम्हें पानी गरमाए दे। ओहो, यहाँ से पाती लावे, वहाँ से लकड़ी लावे, और जौन दखनैया में के कंडवा लाई रही, वो का बे, खत्म होई है? हम लेके आए रहन कि हम जौन कहा था, तू लेके आए रहे दुई बोरा भरी के, कर बुढ़िया गरियावत रही जाने। अरे तो कहिस किया रहा, तू ही तो कही रहा। और छोड़ यार, ओकर बात कही छोड़, ओकरे जौन है मनियवा के कोहाड़ा फरा है, कहती तो यार झपट लाई थे। सुनो, देखो पितर पख भर बप्पा रहे लौकी, कोहड़ा, साग, भुजिया और तरुई और भिंडी और पालक, इहे कुल खात है। हरी सब्जी उन्हें बहुत नीक लागत रहा, जानो। तो काम करो, चाहे तू खरीद के लाओ, चाहे तू कहूँ से झपट के लेके आओ, लेकिन ले आओ। देखो अम्मी के वही तमाम कुले सूप फरा है, परवर फरा है, दाँव पाओ ऐसे चलत चलत झपट लियो और लेके चलाओ, आलू परोर का सब्जी बनाई दी, बप्पो को यहाँ हो जाई। अम्मो खात रही, बहुत नीक लागत रहा आलू परोर का सब्जी, बप्पो खात रही। बस कर, बस कर यार, रुक जा। संझा के दिन बैठे के टाइम चली धान देखे कहिया कि देखी धनवा रियड़े लाग कि नाई रियड़े लाग, बस वही जुगाड़ लगाई दी थे। झिनकू बप्पा, एक बात और बताई, अम्मी के जौन झमड़वा नहीं लगाई खेतवा किनरवा, अरे यह कोहड़वा निक्का वाला इतना इतना लम्बा लम्बा फरा है कि काऊ कही। हम देखे ना जात है बिना, जब सुबहिया सुबहिया दौड़ रही तो देखे ना फरा है, ना हो तो जाओ तू लाओ है। एक बात ही है, अतना गरियई है, अतना गरियई है वो है, तोरे बूढ़ा तो ना पूछ भैया। गारी ऐसन ऐसन दिए थी नवा नवा इजाद कई के कि कान झांझर हो जाए। तोहरे कौनो चीज के बस का है ही नहीं, इतना गरियई है, उतना गरियई है। वो सुखे भैया रहत रहे, अम्मी कितना प्याज उखाड़ लाई रहे, कितना मुरई मरचा तूर लावत रहे, जानू अम्मी जानी नहीं पावत रही, गन पौते नहीं, कहूँ 10 ठू 20 ठू लाग गई तो गनी नहीं पई है। यह है भाभी अभी थोड़े चतुर हैं, ये तो बहिनी चतुर हैं बस। अम्मी उतना चालाक वालाक नहीं है, जाने उन्हें चूतिया बनाए कुछ ले आओ उनके यहाँ से। पहले अम्मी वहीं रहती, अब वहीं नहीं रहती, हम नौके घर पर रहती जाने, और वहाँ कुल सब ब्याह बाती लगाए रहती, जाओ देख लियो तो कितना उनके मकर कंडा लकड़ी सब उठाए उठाए ले ले चला जाते, जानी नहीं पावत ही। तब एक काम करो यार, तुम ही जाओ दूर हो, हम लम्बे बैठ कर रखाई देखब के आव आव ना पावे। हाँ, हमें पता रहा तोरे हिम्मतिये कितना, तू रखइबो काओ? केहू देखबो लड़का खोखे खा दी तो भाग लेबो तू गन्ने से थी और पकड़ाई देबो हमें। ऐसे कहे के नहीं चाहिए बाबू भैया लोग। अम्मी के हमरे बालम खीरा फरा रहा, इतना फरा रहा कि काऊ कही। तो हम कहन, "अबे अम्मी से मांगा भी तो यक्के दुई ठू दिया है।" और अम्मी नाई ही नैहरे गई रही, तो हम कहन, "चलो 10-15 ठू तू लाई।" अच्छा, इनसे कहन, "तू चढ़ जाए," कहिन, "ना, हम ना चढ़ब, तू चढ़ो।" अच्छा, मारे गुस्सा के तो हम चढ़ी तो गयन। तो कुआछा महिया कम से कम 20 ठू तूरी के धरेन। अब ये नीचे जुगुर, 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 जुगुर जलाए ना है, ठीक है? तो कहूँ इनके गोड़वा पहिया मेघा कूद गए। अब जोर से चिल्लाने, "दादा, हमें सांप काट दी, सांप काट दी।" अरे बाबू, पट्टे से टूट के बैठे, कहिन, "क्या हुआ हो?" का हुआ? तो कहा थे बाबू हम होई। तो बाबू कहिन का करो? कहिन ये जात रहे तनी बहरवा संडास कहिया। तो वो कहिन ठीक है जाओ, मने तुरंत आए उठ के देखिन ओखिन तो कहिन बा यार कुछ नाहीं रहा। अभी तो शुक्र मनाओ मोरी मैया वो पेड़वा पर नाहीं देखिन, पट्ट से वहीं लुकाई गयन, मोट के थारवा थरिया पकड़ के चिपक गयन। नाहीं जो कहूँ बाबू देख लेते तो चार बातें देते। अरे भाग गए घरे। तब हम बाद में जब बाबू चला गए, इत्मीनान से सोई गए, तब हम मजे मजे, मजे मजे, मजे मजे तब उठई के तब वही लगे आयन। अरे होशियार तो हइये है। वाह वाह, अरे अब हम जान ले किस्मत वाला है जौन तोरे से मेहरारू पाइन दोस्त। सही, कबो कबो तो सोचे के पड़त है ना, झगड़ा हो जाए पूरा गाँव से तो अकेल धइके धपियल दिया थी, पूरा गाँव हिल जाए। हाँ, बस रिस तब्बे लागत है जब हमहू के धपियले लागत ही। चला, बहुत मस्का पालिश तू ना लगाओ, जाने के भले 11 बज गए, तू चाय पकौड़ी ली के आयो है, लेकिन जाओ नहाए कहिया और बप्पा क पानी दई के तब ही लागे आओ। कहे के नाहीं चाही भैया, आप सबसे कही थे, केउ है नाहीं हमरे यहाँ अड़ोसी पड़ोसी, ठीक है, नाहीं तो अपने गिलास में केउ न पानी ना दिए। दो दो तीन तीन महीना हो जाता नहाते नाहीं, और वही कपड़ा पहिने आज कितना दिन से आप सब देखत बाटे हो। कहूँ बियाह गौन परि गए, उड़न मुड़न परि गए, तो भले कपड़ा बदलिन, नाहीं तो ये मर्द कपड़ा नहीं बदल सकते। अरे यार, तू ही गन्हवाए ही हम्मे। पूछ लियो भैया लोगन से, कबो उन्हें गन्हाने न हम? आय, मुँह के लगा के वीडियो देखा थे, कबो बदबू मारे न हम? ऐसन कुछ ना है, खाली तोहार गलतफहमी है। और मैल वैल चढ़ाई तो थोड़ा सा मोटाई जाई, नाई अंदर से मोटाब साला, हम बहरे से मोटाब 4-4 इंच। अच्छा है, खड़े खड़े तू मुँह ना ताको, फट से तू जाओ नहाए के आओ, बप्पा के पानी दियो, ओकरे बाद हम अम्मा से पूछ ली कि अम्मा श्राद्ध कहिया करे क है। हेलो अम्मा, पाए लागी। देखा तो भैया, अपने महतारी से बतवाए है ना, कितना मीठी आवाज में बतवाती, पूरा शहद टपकत है। अब जो हम कुछ बोल दी, अरे, तो काट खाए दौड़ा जाए, जान पर है। खुश रहा बच्ची, खुश रहा। और बताओ का हाल चाल है? अम्मा ठीक है, बस अपने बताओ का भाई अम्मा तबीयतिया के ठीक नाहीं है का? भैया फोन किए तो उनसे कहेन ना कि चला जाओ अम्मा खाती दवाई ले आओ, ससिया ना फूले, तो कहिन कि हम दीदी पैसा नाहीं है। तब अम्मा रुको बताई थे। का हो खड़ा है तो तू मुँह ताकत नाहीं गयो वहीं? तू से कही थे कि चला जाओ नहाए आओ, चला जाओ नहाए, तोरा दिखाई नाहीं पड़ता, सुनाई पड़े। खड़ा हो मनहूस यस। अपने माई से बतुआए को तो रुपया पैसा दिया को, चोरी चोरी हमसे दिया था। और हम जब बतुआई तो खड़ा होकर सुन लियो तू, ताहे ताहे एक एक बात रख लियो यहाँ से, तब घुस क्यों? इहे सुनत रहन कि तू हमार कतना बुरैया करत हो, तनी सुन ली, हैं? अतना तू बुराई हमार कई देत हो कि अब काव कही, दूसर कौनो सास हुआ तब तक दूसर दामाद कई दिए हुआ। ए हुआ बच्चा, पौनहा हुआ का? हाँ अम्मा, वनही तोहरे पौनहा हुआ, जौन नीक के हियरू रहा कि बच्ची हमार जिंदगी भर सुखा कटी है, वह सुखा हमार राजगद्दिया दे है, वही बैठी है। अम्मा पाए लागी। अरे हमही वही हमही। ये जौन भेजी रहा, हमें स्वर्गो जौन बैठाए ही, हम तो इन्हें तकलीफ दी थे, हमें स्वर्ग पर बैठाए ही, तनी इन्हें समझाई दियो कुछ। खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे बच्चा, का करी बिटिया, हम परेशान होई तो बोलत होई। नाहीं अम्मा, इनका आदत ठीक नाहीं बाटे, जानू कि नाहीं? परेशान कइके धइ दियत बाटे ये। एक काम नाहीं है कि एक काम करइ ये। धान फूटत बाटे, सारा चाटे लियत बाटे बाली। ठीक है, कीड़वा लाग है, लेकिन इनके काने कीड़ा नाहीं झरत बाटे कि झरिया चला जा दवाई लाके छिड़क दिए। का कहत है कि अरे हम चला जा दवाई छिड़क दे, सुलंठी जावे। गउँवा में एक जने हुआ अम्मा, तनी दूरी खुआए ना, रिश्तेदार रहे वह। बूढ़ा के पता नहीं कान के भतीज रहे, तो वो पाउडरवा छोड़ी तो उनके चक्कर आइ गई, ऐसे नहीं नाइत रहे, एक हड्डी कहीं अम्मा मुँह आयस हिनिर हिनिर करत रहे, तो उनके कहूँ चक्कर आइ गए, तब से इनके टेंशन दबाए है कि हम छोड़ दे तो हम तो मरी जाब। अब तू जाबा के खड़ा होई के हमार मुँह तकबो, और नहीं ताक लियो कौनो काम तो तू आए नहीं, गोबर झउआ में 3 दिन के तू गांजा दई के पछाड़ी की भैंस बीमार हो जाए, मर जाए, ये तू चाहत तो कहे तू से के ले जाओ खेतन डाल आओ, खेतन डाल आओ, लेकिन तोरे सुनाई नहीं पड़ता। वो देखो सबका गाँव में कुल मर्दियन सुबेरे गोबर लइ जाते बाहर आवत है, और का होत है, घारी वारी चिकन कइ देते बाहर डालत है, लेकू चला। लेकिन तोहरे सात घरी भर तू परा रहबो, उठ के चला जाबो मुँह धोए के शिव कुमार है, चाय पकौड़ी ली लिए तो भूख तोहरे काहे लागे? काहे तोहरे भूख लागे? काहे तू घर के खाना ही रहो? काहे तीन तू रहो? हम ही कुल चली कई कई मरी, तब बोला के तू के लिए आई। अरे बच्चे, इतना बोलो ना। पहुना कहे, पहुना, सुनत हो? बच्चा नहाए धोए के सबेरे कुछ पूजा पाठ कीन करो, समस्या खत्म हो जात है घर के। हाँ माँ, तू लागत है बहुत पूजा पाठ की हुआ है, तब्बे तोहार समस्या तुमसे छोड़ के हम्मे आके पकड़ ली, हमरे घरे आई गए। सुनो, हम तहार समस्या हुई, हम तहार समस्या हुई। अरे जो हम ना हुई तो ना, तो एक रोटी तरस जातो, मर जातो। और जो तहार भैया, भौजी, काकी, काका सब रहे, धना दौलतिया ले लेते, पिछुआए तोरे चार लात लगाई देते, और तुमको बोली बहा बहा घूमते यहाँ वहाँ, कि तो जोगियाई जाते, तो कहूँ मर मुराई जाते। हया या बच्चे, झगड़ा ना करो पुताऊ, झगड़ा ना करो, खुशी खुशी रहो। यह देखो, तोहार दादा चला गया, तब से हम बहुत परेशान रही थे। पेटे का अनाज नाहीं मिलत है एक, तो दवाई कहाँ से मिली बच्चा? नाहीं बुढ़ऊ रहत रहे तो कहूँ से लइके आवत रहे। हाँ अम्मा, रुको बताई थे, खड़ा होइके घपर घपर ताकत है कि नाहीं जाई नहाई का आई। ई बताओ, तू जाबो कि धंसा रहबो? और धंसा रहबो तो लड़िका लियो, लइके जाओ खेलाओ। भैया चला जाई, लागत है अपने महतारी से कुछ खास चीज बतुआबे, तबे तब हिनवा से हमें कहत है जाओ, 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 जाओ। हाँ, अब बस नाई जाते हैं तो कहती लड़िका लियो खेलाओ, एका ससुरे के खेलाई? हाँ, जैसे लियो तैसे ऊपर ही मूतत है, एका तो हम कतई नहीं खेलाई, अब जाइत है हम। हाँ अम्मा सुनो ही, ऐसन है अम्मा, झिंगुर चाचा के हाथे हम 1000 रुपया भेजवाएन है, ठीक है? चली जाओ तू और दवाई ले लियो, सांस फूले वाला दवाई ले लियो और बस दर्द का दवाई ले लियो और चली जाओ और एक ठो घोड़ा टमटमवा ले लियो अम्मा, जानू, और चली आओ ओका पियो खाओ। और ना हुए अम्मा तो कहो झिनकू बप्पा के पठाई दी, चली आओ अपन यहीं रहो, तोहार तो जियरा ही नहीं लागत है, उहे पतुआ, उहे नाती, उहे नतिनी महिया है नहीं कहे। अब भेजे थे झिनकू बप्पा कहीं और चली आओ। और ई बताओ अम्मा, ये सरधिया बाटे, सरधिया में भेजब हम चली आओ। सरधिया कहिया करी अम्मा? जैसे ललकौ दखिनहा कहत रही कि सरधिया अबहीं ना करो और पनिया दे दिया जाए, ओकरे बदिया महिया ई, जब बुढ़वा विदा हो तो बुढ़वा विदा कइ दियो, बुढ़िया विदा हो तो बुढ़िया विदा कइ दियो। तो हम कहेन ठीक बाटे। तो कहती कि जैसे सभे इकट्ठे कइ लेबो तो ठीक ना है, हम करी तो सब हमरे यहाँ खाई लियो, वही करें तो सब मिलके उनके यहाँ खाई लियो, वही करें तो सब मिलके उनके यहाँ खाई लियो। अम्मा भाई पट्टीदार दिया रहे और तनी हितो मित्र है। हाँ ना बच्चा, काऊ कही, बिटिया दमाद का दिया के अलावा जाई वनही बैठ के खाई तो नाई ठीक है बच्चा। पुतौ चार मनई काऊ कही, हमार रनिया जितना करत है उतना बहुत है हमार। अच्छा ठीक बाटे अम्मा, एका कुल हम नाई जानित है। हम झिनकू बप्पा के भेजी था, सराध बाटे, सराधी में तू चली आयो। और दूसरे से कपड़ा मन कही तो लिहा, ना मन कही तो हमारा कपड़ा ही पहिरो। नहवाए धवाए दे, तनी सेवा सत्कार कइ देबे, और कुछ मंगाई देब, खवाए पियाई देब, तनी तोरे जीव होई जाए, जानू। बोलत ही हकर हकर करत, बोल पावत ही नाई हूँ। अच्छा ठीक है अम्मा, रखी था ना, ललकी दखिनहा भतरा काटिन कुल आगे पीछे लाग रहा थी। और कुल अम्मा इतन बाटी ना कि अब्बे तनी भर कोनो बात सुन ले, केहू नइहरे ससुरे का, पट्ट से ती पूरे गाँव बोल देत बाटी। ठीक है, तो रखित बाटे, बाद में फिर लगाई अम्मा, टेंशन ना लियो कोनो चीज कहिया। हाँ, चैन से खाओ और करो। अब भौजी जौन बाटी बरबर बरबर करत ही, ते किनारे उन्हें कराई दियो, उनके मुँहे ना लगो, बड़ी हरामी है। हमरे गुस्सा लाग रहा, मना ये कहत रहा कि फोन लगा के उन्हें 500 गारी दियई, लेकिन अब दियई तो हुआ है चोचा उनके वहाँ से चलत, और वहाँ रही तो हम उन्हें दियई खून एकदम, बस उनका दिमाग हो जाए सही। ठीक है बच्चा, रखो। ओ जिज्जी, कैसे बतवात रहे हो अम्मा से? हाँ, अम्मा से बतवात रहे। बैठो ललका। ए बाबू, ए लल्लू, दूध पिया था, दूध। अरे हमार बच्चा हो, बहुत रुआवत रहे हो तू। अरे हमार बहिनी, दकाई का एन्ने होइगा सुबहिया से, हाय, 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 के रे, तनिकौ न पुलवा पकड़बई नाई कराई मोरी मैया, देहन पतुआ की दूध पियाई दियो, दूधवई नाई पियाई है। त बौराहे बाबा से नजर झरायन, तब वही लागे जाके पिए लागे। नहीं हमार बच्चा पी लियत रहे, लोन पोन रहे, सुअवत रहे नीक कहिया। लेकिन दकाई कौने भतरा काटी का आँख लाग गए हमार बहिनी। ना जिज्जी, ऐसा है ना कि दुधवा ई के ऊपर हम मोजा चढ़ाई दे, कोनो चीज चढ़ाई दे, दुधवा ढाक उठाए, जानी?